ओका पहचानत नाहीं ना। अबे साले, हम तोहार जीजा ही। साले नहीं क्या कतो कागल पागल का भाई, कहाँ गया जीजा ही? अरे काहे मारता है यार? बचाओ हो गाँव वाले। निकल ली पतली गली से अपने घर है ना। भाग ले बेटा पतली गली से। 10 साल बाद हम ससुरारी जात ही, हमका रास्ता ही ना पता है। मान ला हियाँ तक तो कुछ पता रहन है, हियाँ के बाद कौनी में जाई, हेमुर जाई कि हेमुर जाई। ओ ए भैया। का बा हो? भैया, हमार ससुरार कहाँ बा? अरे, तोहार ससुरार तू जनबे, हम जानब? भैया, हमरे बाबू कहेन कि बेटवा तोहार ससुरार पूरब मुँह बाटे। हाँ। तो हम अपने घर से निकले, ओकरे बाद पूरब मुँह के रस्तवा पकड़े ये चला आए भैया। अब हियाँ तक तो कैसो चला आए, एकरे बाद हमका पता ही ना बा कौनी में जाए का। तो ऐसे पूरब जात रहा तू, एकदम जमीनिया पूरा डाक जाबे, विदेश पहुँच जाबे। नहीं भैया, विदेश ना जाए का है, हमका अपने ससुरारी जाए का है। ससुरारी जाए का है? हाँ। अरे तो यार, बिना जाने हम कैसे इसे बताई देब? अब यार भैया, का बताई यार, असल में भैया बहुत दिन बाद जात है ससुररिया ना। हाँ। जब आवत रहे है तो का रहन, मेड़ ओड़ रहन है। अच्छा। अब वही कुल चकरोट बन गया है यार। अरे तो वो गाँव के नाम पता हो यार तोका? गाँव के नाम का रहन, बन बिरवा, ऐसे कुछ रहन है। बन बिरवा? हाँ। ये तो हियाँ हइये नाहीं ना यार। हाँ? हम कहते यार कि घरे वाले के नाम जानत होबे अपने ससुरारी में। अब भैया का बताई, ढेर दिन बाद जात रहे, नाउना उतना याद ना आवत है यार। अच्छा हाँ, हमरे दुल्हनी के भाई के नाम रहन पोकना। ओ, पोकना के जीजा है तू, हैं? नहीं भैया। हाँ? उनके दीदी के आदमी अही। बे साले पगलवा है, बतियत उहै भा, पोकना के जीजे भैया। हाँ, उहै भैया, उनका घर कहाँ बा, बता देता मालिक। यहाँ सीधा जाया। हाँ। दाहिने घूम जाए। अच्छा, दाहिने घूम जाबे। हाँ, देखी खंभा है, वो चाय दुकान है। अच्छा, चाय दुकान। हाँ, पोकना तो हुआँ चाय पी लेबे? चाय ना पिए है। तब? पोकना हुआँ बैठा रहत यार हमेशा। अच्छा। हुआँ भाई ठीक है ना, 50 मीटर और आगे जाए, पहला घर नहीं गया। चला ठीक है भैया, अब चलते ही। तनी देख के जाए, कपड़ा अपने बाबू पहने का तू? नहीं भैया, ये कपड़ा हम स्पेशल ससुरारी आवे बिना जौन है सियाए भैया, बेलबाटा मा। हाँ, तो तनी हिसाब जाए, जौन हुलिया बनाया है ना, दो कुकुर बहुत कटा है, दौड़ाए कटी हैं। ए भैया, हैं? चलता छोड़े होते यार हमका। हमरे पास ना टाइम ना छोड़े जाए, समझे, जा चला जाए। ए भाई, रस्तवा में मिली है, क्यों दुआरे उआरे यहाँ कुकुर है? अरे यार, हमका का पता कहाँ बैठे हो, दुकानिया पे तो बैठे थे। चला जाता ही भैया। जा। पागल है। बतावा ले, यहाँ गाँव में सब कटही कुकुर जियाए हैं। हाय। कहो भैया, तू के है? भैया, आदमी अही। अरे यार, हमहू जानते ही आदमी है, पर कहाँ से आवत है? भैया, अपने घरे से। अरे यार भैया, घरे न हो गया। अच्छा, ये बताओ, कहाँ जाता है? भैया, अपने ससुरारी। अहो, तोहार ससुररिया कहाँ बा? भैया, पता नहीं कौने गाँव बा यार। बाबू हमरे कहन, बेटवा, तोहार ससुरारी पुरबे मुँह बा। सुबेरे उठे भाई, कपड़ा उपड़ा लइके तैयार बा, पूरब वाला रोड पकड़ ली और पकड़े पकड़े चला आए, अबे तक ससुरार मिलबे ना भा। मिलबो न करे, ऐसे पूरब वाला रोड पकड़े चलो जाबे। कुछ नाम पता है कि नहीं? नाम पता ना भैया, असल में यार एक दिन रस्तों में मिला रहन है। हाँ। उनसे पूछे है, तो असल में हमरे सरवा का नाम रहन, पोकना नाम रहन है। यार, पोकना तो हमरे नाम बाटे। ये हमारे नाम जानत है, पर हम एका ना चिन्ह। यार भैया, पोकना हमरे नाम बाटे, पर तू के है, हम तोहका पहचानत नाहीं ना। अबे साले, हम तोहार जीजा ही। साले नहीं क्या कतो कागल पागल का भाई, कहाँ गया जीजा ही? अरे काहे मारता है यार? बचाओ हो गाँव वाले। अबे साले, कभी ना मारता है, कहता है। अरे यार बाबू, देखत है, कतो कागल पागल है, कहता साला ता जीजा ही हम। पागल पागल? ए भैया। हाँ। अरे तई मुँह घुमाओ तो। रुको, चश्मा उतारा। आई दादा रे। अबे ससुर नाती तो गवहिया है। तो जीजा, साले चिन्हत ना आते। पा लागी बाबू। खुश रहा बेटवा। पा लागी साहब। चल, बैठो, बैठो। अरे, अरे यार जीजा एकदम पगले है का यार, हमार गोड़ ना छुए के रहन तो का? अरे तो हम कहती मारे काहे लागे साले, चश्मा उतरवा चिन्ह ले होता पहले तू। ले चल बैठा साले। हमका लागत कौनो गिनती कई दिन का। अरे ना, गौरी, चला बताइए अब। कहूँ नहीं हमार जीजा है। आराम चले। कहाँ गए लौंडे, खटिया लेके आओ, वहीं बैठा है। अरे रहा है बाबू, हम भुइयां बैठे। अरे नहीं, नहीं, स्टूलवा राख दे। ससुर नाती लगा के। बहुत पिरात है, मार दे साला। ये ससुर तमीज कता न होए। आई। अब का रखता, जा पानी लेके आवा। ये साथे चश्मा लगा लेबू ससुर नाती, बस होई कि तो है। पढ़त लिखत ना काई। अरे महा पागल है साला, का बताई हम। बाबू, बाबू हो। का बा लौंडे? तनी हियाँ आवा। का बाटे? कहते बाबू, बिस्कुट उस्कुट ना बाटे जीजा के पनिया दे बरी। अरे कायदे से देख ला हुए। ना बाटे यार, देख क्या होते हम कहते ही। हाँ। वो गुड़ दे के पानी पियाई। चुप रहा, ये तो जिन गावा, चुप्पे चला जा दुकान से बिस्कुट लेके आवा। हम ना जाबे, ओइसे देखत है अपने दीदी कितना सही बाटी है, अगले पगले से बियाह कइ दे, पता ना का देख के। मारा भी एक कंटा सारे गवहिया बहुत ज्ञानी है। ज्ञानी नहीं सब बाटेन, सकल जात यहाँ ना तू। जा भाग। जात ही। अपन जोतत रहत है। इस तो हमार बकरी कानी कहाँ चली गई। आज चरावे निकल रहे, वही में हेराउ गए। घरे जा तो हमरे बाबू माई सब हमका मरबो करिए। कहाँ गए रे? तो सत्यमवा आटे आ रहा है, का हेरता है? हे भगवान, मिल जाए हमार बकरी। अब कबो चरावे ना आउब हम। का भैया? कबे हियाँ का हो रहा है, ये हेरता है तय? भैया, हमार बकरी हेराई गई यार। बकरी हेराई गई? हाँ यार, चरावे निकल रहे यार, पता नहीं कहाँ से हेराई गई यार। एक बात बताइबे? का हो? तोहार बकरी ना चुटकी बजौते मान मिल जाई। सुना, ये फालतू मजाक ना करा, हमारा समझे कि ना हमसे। हमार बकरी हेरानी है तो कहीं हम जादू टोना लगा है। नहीं बे, मजाक ना करता ही हम। जानता, हमरे जीजा आए हैं साले नहीं के, और सुने में आवत ना बहुत ज्ञानी है। अच्छा? हाँ भाई, ऐसे जो ना हाथ धइ देख के बता देते हैं का होए वाला बा। हे बे, हमका लिया चल यार, बहुत जरूरी नहीं तो यार, हम घरे बहुत मार खाब यार। चला ठीक है, चला लिया चलते ही भाई। चला। ये गवैया थोड़ प्याज ये है। हाँ। और लहसुन, धनिया और हल्का सा बरसीन आई है। अच्छा। ये सब है। लेकिन पियजिया बहुत कमजोर यह है, हम तो कहते ही छेड़ी के लेड़ी डलाए देते। डाली के कुची जाता है, कुची ना पहले। अच्छा। अरे लौंडे, तोका बिस्कुट भेजे रहे ना हम। हाँ बाबू, जात रहे बिस्कुटवा लावे, पर रास्ता में एक मुसीबत मिल गया, उहे मुसीबत लेके आए बाटे। अरे कौन तोका मुसीबत मिल गया है? बाबू, इनका जो ना छेड़ी हेराई गया है। छेड़ी हेराई गया, बिना पानी के रहा गवैया। अबे बाबू देखा, अब तुम तो बता रहे जीजा अपने बहुत ज्ञानी है, तो वो जीजा तनिक इनका हथवा देख के बता देते छेड़िया इनके कौन में गया है। जवन मुसीबत लइके फाट पराई सार। आवत जात नहीं हमके करीबो अक्षर हमके ज्ञानी बनाए के है बा। का बा जीजा, कोनो दिक्कत यह का? नाही, मंतरवा जगावत रहे ना। अच्छा, अच्छा, हे भैया, हथवा दे आपे। यही हाथे पकड़े रहा बोकड़िया। हाँ भाई, यही हाथे पकड़े रहे, लेकिन वो समय छोड़ दे। अरे हमार कहे के मतलब छोड़े न होता तो हेरात कैसे यार? अच्छा। का करी, हम कुछ समझ में नहीं आवत है। अगर कह देत ही कि नहीं पता है, बेइज्जती होए। चलो भैया, हमका थोड़ी देर का टाइम दे, हम तोहार बोकड़ी ढूंढ देब। लेकिन संझवा होए से पहले बता देंगे भैया, ना बहुत कूटा जाब घरा। हाँ यार, संझवा होए पहले पहले, लेकिन हमका तू सब केहू अकेल कह दा तनी देर बस। जानता बाबू, गाँव के इस बात क्या है, हम तो कहते जीजा के अकेल छोड़ दे, आवा चली। चल, आवा चली जाए। ठीक है भैया, चला तू। यहाँ सरवा तो हमका मारी नहीं है, बतावा लइके आई गए दुई जोड़ी कपड़ा, एक जोड़ी जूता कि चलता ही ससुरारी में टिकान डाउब, हमका लागत हियाँ से हमका भगाइन के परे। ये बिना कि कुछ हमका अता पता हइये नाहीं बा। अब बोकरी एकै ढूंढ के देब कहाँ से? एसे अच्छा निकल ली पतली गली से अपने घरे ना। भाग ले बेटा पतली गली से। Oh no! ओए देखा, बकरिया एकै हियाँ बा। अउहौ हमका लागत कउनो सारेन बान्हि लेहे बाटेन। अब सही काम बना, लौट चली ससुरारी। अब बताइ दी बकरी तोहार उहीं बान्ही बा, आ ससुरारी में हमारी इज्जत बन जाए। यहीं रहू तू महारानी, आवत ही हम। कौनो गएन जीजा, न हियाँ बाटे, न घरा देखात ह कतौ। जीजा, जीजा हो, बाबू, बाबू हो। का बा लौंडे? बाबू, जीजा कतौ देखात नाहीं, न हियाँ बाटेन, न घरे बाटेन। वाह, बैठा हमरा हवा महा। का यार जीजा, कौनो चला गए रहा? अरे यार साले साहब, मतलब हम पेशाब करे न जाई यार। हैं? उ कहते जीजा, ओकर बकरिया मिली? बकरिया? हाँ, बकरी मिल गया है। कहो जीजा, कहाँ बा बकरिया फिर? अरे यार, बतावत है, कहे अपना था यार, चिचकबरी बकरी रही ही। हाँ यार जीजा, ओकर बकरिया चिचकबरी रही ही। हाँ, तो एक ही है धनिया। एक ही है धनिया? मतलब धनिया खेत। हाँ, हाँ। ओही जगह बकरी बान्ही बा। यार जीजा, सेमरिया भरे में तो बहुत जौन आटे धनिया खेत, हाँ। अरे मेड़ बाटे, मेड़े के बगली बांस ओस बान्हा बाटे। और यही तरफ बा। अच्छा, अब हम जान गए कहाँ बा ओके बकरी। रुका जीजा, हम ओका बताए के आवत है। हाँ, बताए दे। चला, कम से कम तनी के सुकून तो भवा। कहत ही? हाँ, गवैया। अरे, कुछ खाए ओए व्यवस्था कई देते। होए होता। कहत ही रुक जा, तोसे तो जो भी है भैया, है भैया, नहीं पकड़ो तनिक तो। ए, पकड़े मत, हट, हट, कादी पकड़े मत। ए भैया, छोड़े जिन। का भौजी, अबे भैया सही ना हन का? नाहीं भैया, बहुत दवाई दरमस कराए, देखाउबो भाई, मगर ई सुधरते ना बाटेन। छोड़ हमका। अरे पोकना के जीजा आए हैं एक जने, उन्हें दिखाए लगा, बहुत बड़ा ज्ञानी यहाँ। हमार बकरी हेरा रहन का होगा थी, मिनटो ना लग हेर देहेन। सही में? हाँ। ए भैया, लिया चला उन्हें खिया फिर। हमका जाए दे। चला। भैया, तनी कैसे पकड़वा दे ना, तो हम कैसे लिया के जाब अबहीं। कहत यार जीजा। काओ? ए यार, कुछ मंतरवा हमहू सिखाए देता यार। नाहीं, हमार मंतर तू झेल ना पउबे, समझे कि ना? मंतर बहुत टाइट है। का यार जीजा, का झोलवा टांगे रहत है? अरे यार, ये हमार दुई जोड़ी कपड़ा है, एक जोड़ी जूता है। ए, ए, का भाई, इनका भाई, इनका दूर करा हमसे। ए, कहो भैया। हाँ। अपने जीजा के दे, तनी सनिक देख लेते हैं यार। हाँ भैया, तनिक देख दे, नहीं कि हम बहुत परेशान है। देख दे, का मतलब, का भाई इनका? ऊपर ही बैठा रहा भैया। ले, फंस गए साला, नहीं के गाँव ढिढोरा हो गया। पकड़ी तो मान ले, ढूंढ दी न, हमका ओझाई पोझाई आवत ना कैसे। ए भैया, तनिक कहा अपने जीजा के देख दे तनिके। का तो जीजा? हाँ। अरे यार, तू ऐसो महाज्ञानी है, हम तो कहते तनिक देखिन देते यार, बेचारे के भला हो जाता है। देखा भाई, साफ साफ बता देते साले साहब, आज हम नहाए नहीं आए ना, मंतर काम करे ना। अरे यार जीजा, पानी भर दी, नहाई ले। ए, साले तू ना समझबे, पानी से नहीं मैटर, हम मैटर हमको कुछ आवत जात। हम कहते जौन पैसा कौड़ी लागे लाई ले, हाँ भैया, तनिक देख दे। पैसा कौड़ी के बात नहीं बा, ये काम करो, इनका कह दे भियान दिखा ले। अरे बहुत, बहुत ज्यादा बीमार है। अरे यार जीजा, काहे नौटंकी करे? हम तो कहते यार, 5 मिनट लागे, देख देते, बेचारे के भला हो जाता यार। हमार बकरी है रे यहाँ। ए साला फंसा दी सबका। ए, हाँ। एक काम कर, रखी बोरी लाओ जल्दी। लाओ तो जीजा। छोड़ दे हमका। ए भैया, शांत रहा हो। क्या है तू? हम कहते मत पूछ। ओ दादा, मामला बहुत टाइट बा। तनी कुछ करा ना, इनका तनिक आराम हो। आराम होइ जे, टेंशन ना लिया, बहुत ज्ञानी है हम, हद से ज्यादा ज्ञानी है भैया। तो हमका कुछ न करबो बे। ए महाराज, यहीं बैठ जा। महाराज, महाराज गोड़े गिरते हैं, बैठ जा। का यार जीजा, तू ज्ञानी होइ के गोड़ धरता भूते परेते का? ए साले, तू का समझा? कौन ज्ञानी यही? अरे धरे परत ना, मंत्र ही ना काम देत। ए, बैठा रहा भैया। तनी पकड़ लेता तो। तनी जाओ ना, फेंका पकड़ तब। अरे दादा रे, जय हो महारानी, देखो तुहिन माता। का यार जीजा? अरे सारे, कौनो दाल भात आ चबाई लेबे कई का? अच्छा देखा, देखा। वैसे एक बार थोड़ा आराम होत बा। जय हो महाराज। अरे महाराज। छू मत हमका। अरे महाराज, हम गोड़ धरत ही कि मतलब तनी शांति बनाए रखा। कवन मंतर मारी साला, कुछ पता ही नाहीं बा। अभी हमका फंसाइ देन ससुरारी में लाइके। ए जीजा। हाँ। तनिक देखबे यार। देखा, हम तो कहत ही अबे टाइम बा, नहाए धोए है ना, काम करे ना। ए भैया, दुइ बाल्टी पानी ला, पहले इनका नहवावा यार। अरे हो, जानता भवन नहवाए के बाद निपुर जा, अब हमका ऐसे रहाई दे। जय हो महारानी, तोहरी लागे हम। मामला टाइट आय। पचरवा ना पसंद आई का महाराज? तै का सुनोबे हमका पचरा? हैं? हमका कुछ अउबे जाब नाहीं करत। हम बहुत पचरा सुने ही। अच्छा महाराज, ई बताओ महाराज, एका छोड़ देते हैं? काहे छोड़ दी? बतावा ले। अच्छा चला, दूसर विद्या अपनावत ही। जय हो नी महाराज, तोहरे पड़े हम पौआ। महाराज, लाइके बीमारी काज कई के घींच के बैठ मालिक। हैं? जय हो महाराज की। हमको हटाओ बे, ये अरे, ओ बच्चा! हमको हटाओ बे। अरे बच्चा! हमको हटाओ बे। ए बच्चा! हमको हटाओ बे। अरे यार! हाँ? हमको डील भगाओ बे। हमको डील भगाओ बे। ए भैया, इनका हटाओ भाई, इनका हटाओ मालिक, ले जा मालिक। अरे यार जीजा, अरे महाराज, गलती हो गई। भैया बैठो। हमको हमरे डील है भाई। अरे नहीं, नहीं महाराज, गलती हो गई। का यार जीजा, ज्ञानी हो तू, जो ना तो भूते परेते म्याऊं म्याऊं करता है यार। केवल ज्ञानी यार, हम ज्ञानी कोनी ना। का यार जीजा, फिर इनके बोकरिया कैसे दे रहा? हाँ, बोकरिया यार, बस वैसे हर दिन भागा रहे यार, बेइज्जती के मारा घरे। समझा, रस्तों में देखाई गए तो हम कहे चली बताइ दी, पोज बन जाए। अरे गन ढिढोरा पीट देहन। पोकना के जीजा आए, हाँ भैया बहुत ज्ञानी है। अरे लिया चली आई जौन आए इनका। उझाई सुझाई हमका उबे नहीं करे। शकल से तो लागत आप बंदर आ, कहाँ से ज्ञानी आए? बस सही बताइ दिहिस। एक काम कर भैया, लग जा प्रभु, गलती होइ गई महाराज, जा। हम चला जा। हाँ महाराज। हमको छोड़। अब एक काम करा पोकना। हाँ। हमका जाए जा घरे, हमार इज्जत पानी रहे जा भाई। ये अभी ना कि तू आए तऊ मार्या, अहिया भाई इनसी मरवाए देहा, हम ही बिना आए यही। हमार दे दे झोरा ओरा, हम चला जा भाई। अरे नहीं रुका यार जीजा, हम ना जा। अरे हम विदाई न ले। अरे यार विदाई वैसा क्यों ना देता तोका? हाँ तो हमका जाए द्या, अब बाबू अब महाराज बताए द्या गायन गवाहिया। ये बरे कि हमार हियाँ शरीर नरम होइ जाती है, भाई पैंट ढील होइ गवा। अरे यार रुका यार जीजा, हम तो कहते हैं जाए दे, हम जानते हैं ज्ञान वान ना आवे तोहरे अब। अरे ज्ञान नाई बात, हम आपका हमरे घरे पहुँचे दे बस भाई, मेहरारू हूँ, हमारा इंतजार करती है, छोड़ा। अरे रुका यार जीजा, हम तो कहते हैं। अरे हत्या। बतावा लेन हो चला गए को हाँ के, अब बाबू का जवाब देब हम?